ए, शांति। गिराओ का, तू सरपंच अपने घरे का है। तू अपने घरे का। शांत रह जा, शांत रह। मार दे का, एका मार दे का हम? मार दे का, कमेंटेटर दंगल का उल्लंघन से करता तू। भैया, हर दाईं की नाईं दंगल स्टार्ट होइ गई बाटे है। दुनों प्रतिद्वंदी आमने सामने बैठा हैं। एक ओरी हन अंकित, जौन एक्कौ दाईं पहलवानी नाहीं जीत पाए हैं, और एक ओरी हन सचिन सरपंच, जौन हर साल जीतत हन पहलवानी। ये दुनों जने में बहुत टक्कर दुश्मनी बा भैया, लेकिन एक दूसरे के मारे बिदा जैसे तुला हन, आपन बढ़िया बढ़िया पहलवान लेके आए हन। देखावत ही हम आप सबके लाइव। हाँ भैया अंकित, एह साल तोहार कैसन तैयारी बाटे? एह साल तैयारी हमार बढ़िया बा। आशा ना, पूरा विश्वास बा कि हमार पहलवान अबकी इज्जत हमार बचाए लेही। अबकी कुछ धाकड़ लागत तोहार पहलवान हो? हाँ, लागत बा, तो अमेरिका से लिया के आई है। अमेरिका से आई बे? हाँ। अरे वाह। अबकी भोसड़ा वालों का जीत पाई। अबकी पूरा ताकत रखत अबकी बुजरा का एक धूल चटाई देब अखाड़ा में। बहुत बढ़िया। अब आज चाहता तो लड़ गई हो सरऊ। यार, कुश्ती बहुत बढ़िया होए के उम्मीद बाटे है। जैसे कि अंकित कहत हन है कि बहुत बढ़िया पहलवान अमेरिका से लेके आए हैं। अब शायद उ इनका क्षमता रखत है कि उनका चाप के मार डारे। अरे चाप ना, पूरा विश्वास, चाप मार डारे। बहुत सही। एकदम। अब चलत है दूसरे ओरी। हाँ तो भैया, दूसरी ओरी यहन है सचिन सरपंच, ए गांव के सरपंच हुए हैं, लेकिन बहुत बढ़िया परफॉर्मेंस हर साल ये दिहे हैं, इहू साल उहे उम्मीद करीत है। हाँ तो भैया, सरपंच साहब, आप कैसन तैयारी बा? अबकी हम अपने पहलवान के ने काजू बादाम खियाए, वो पीस के पियाए है। काजू बादाम? हाँ। बड़ी ताकत हो तोहरे पहलवान के पास। अरे, एक दाईं मारे ना, पाद दें सरऊ। लेकिन अंकितवा त कहत है, हमार पहलवान बहुत तगड़ा आए, इन्हें सरपंचाऊ सरऊ हम हराई दे। अरे, उ सार का हो रहा है, पान दाईं धइक चापे से हमार पहलवान बटुर गया, अबकी धइक चापे और बटुर गया ससुर। हाँ। तब तो दाईं ओपन करी। पिछले पाँच दंगल जीतत चला आवत है, यूं तो तोहार उम्मीद बा जीत जाबा? अरे, पक्का उम्मीद बा, कैसे ना जीते आप? बहुत सही, ये उम्मीद कायम रखा है। पहलवान तोहार यही है? हाँ, देख ला। चुस्त दुरुस्त, बिल्कुल एकदम तगड़ा त लागत बाटे है। तीनों मार देबा, कुछ न होए। कहो, उनकर पिठिए लगाए देबा? हाँ। बहुत सही, वेरी गुड। जियो शेरा। जैसे कि भैया देखत हाथ का दोनों तरफ गर्मी गर्मी एकदम तगड़ा बाटे है। ओ कहतन हम हराइ देब, ओ कहतन हम हराइ देब भाई। दोनों ओर पहलवान एकदम बहुत तगड़ा तगड़ा लेके आए हैं। देखा का होत है। हर दाएं अंकित हार जात हैं, पांच दाएं सरपंच सचिन जीतत हैं पहलवानी। लेकिन यही दाएं देखा का होत है, दोनों जन के सामने बोलावत है, समझ लेत है कितनी केकरे ताकत बाटे है। हाँ तो भैया अंकित, इधर आवा। तो पांच दाएं दंगल हार है, यही दाएं का व्यवस्था बा? पांच दाएं हार है ने। हाँ। छठाई दाएं हम जीतब। पक्का जीतबा? पक्का, 110% जीतब। ओ, तोहका त पांच दाएं धूल चटाए हैं, कौनो जीत त नाहीं पाए है। छठाई दाएं हमारे धूल चटाओ बने ने। चलो ठीक, बहुत सही। लगता है कि दंगल बहुत बढ़िया होने वाला है। हाँ तो भैया सचिन सरपंच, इधर आवा। ए सरऊ का धूल चटाई, इनकर मार पारा पार कर दे, मार दे, मुंह को फाट गया इनकर। हाँ। आवा ही दंगल दिखा जाए, तू हमें चप्पा, हम तुम्हें चापा। अब हाँ, सरऊ तो गम आवा, आवा। अरे दोनों जन शांत रहा भैया, शांत रहा। आपन आपन पहलवाने वाली ताकत दिखावा, तू से काहे लड़त हत गया? पान दा सरऊ हराए है, अबकी फिर अगर हराई। हाँ, फिर हराऊ बा? आज ना, अबकी आज जा। मैं सरऊ। आओ, आओ, पिछवा से आओ, आओ, अगवा से का आओ। शांत, ए सरपंच, सरपंच शांत रहे। आओ। पहले नंबर ते एक बात ही ध्यान दे, अगर तोहे हराए देहन तब? तो हम चाप अपलोड क्या बा? जरा क्या आवा? हाँ? ए, दंगल के उल्लंघन जिन करे, आपस तू से कहाँ भिड़त है? आपन आपन पहलवान के ताकत दिखावत जाए, ई कौन है गलत? दंगल में अपने पहलवान भेज दिए। अरे, अबे अरे, भेज, चल। चल, भेज के दिखाओ। अरे, सारे रोपा जीनता है। चाप दे सचिन। अरे, ए सरपंच। बोल जी, भगवान कसम, चाप दे। अरे, ए, शांत। गिराओ का सरपंच अपने घरे का है। तू अपने घरे का। शांत रह जा, शांत मार दे का, एका मार दे का। मार दे का, कमेंटेटर दंगल के उल्लंघन से करता, तू से कहाँ भिड़त हत गया? अपन अपन पहलवान के ताकत दिखावा ना, ए सचिन। सरपंच चाहे राजू, तोहूँ समझ में आवत चाहे। अपन पहलवान के ताकत दिखावा, आपस में जिन भिड़े। अबकी दाएं का छटाई दाएं पक्का हराई दे सारे। अरे बहुत, बहुत फौकत है, वहाँ तोहरे गांड फाट जा, तोहई हार जा, तब का करबे? अरे कैसे हार जाब राहु? वो पहलवान लिया आई बाटे, पूछा। अमेरिका से लिया क्या ये? अरे अमेरिका से लिया, चाहे तो अमेरिका से लिया राहु। हराई ना पाए तोहई? अरे ना हराई पे राहु। कैसे हराई? अरे पाँच अरे ए कमेंटेटर, दिखाए दे दंगलवा में दिखाए जाए ने। आ हमार तो हारी बाजी लग जाए। ठीक। अरे इतना गुमान जिन करा, पाँच दाएं जीते हा, तें दाएं जीत जाबे। अगर तै जीत जाबे सारे तो का मुंह मांगे इनाम दे। चला, गुजरो के चला। चला, गुजरो तू। देबे? हाँ, देब। आओ, चल सारे, फिर लगा चल, ठीक बा। चल। चल। अरे, हथवा जिन मस्काउल करत जा। का वचनबद्ध होता है, बाई चांस उहे जीत जाए तब? अरे सार कहाँ जीतबा, कहाँ जीते? कह दिया पहले। बुजुर्ग के मुँह मांगा इनाम ले। अरे जीता ना, पहले पुकुर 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 कराई ले। ज्यादा जिन अइठा। तू ज्यादा जिन अइठा, टिड्डिया हो। चल हे, दुनू जन शांत रहा, अपन ही दंगल पहलवानी दिखावत जा। केतना जल जाए, लेकिन ओकरा ऐठन जात नाई। अरे तो अरे रहे दे, रहे दे, बहुत गुमान जिन करा, पाँच दाईं हार है, और तोहू वचनबद्ध होइ जात है, तू करत है, लेकिन कह दिया मुँह मांगा इनाम दे, अगर ई जीत गए तब का करबे? अरे देव यार, चाहे जौन कह दिए, हम एकदम अपने मुँह से बोल दिए ना, तू देख रहा। पूरा गांव समाज के सामने कहे मुँह मांगा इनाम देहे अगर हम जीत जाए। अरे यार, अगर ना दिया बुजुर्ग कहे तूने, तो अरे आज ही चापा बोल्ट सारे बताया। चापा बोल्ट जब बताए तब बताए। हाँ, तो ये ध्यान दे रहा है, पूरे गांव के सामने कबूले है कि हम मुँह मांगा इनाम देब, अगर ना दी है, अरे ये ना, हमहू चाप देब तोहई। अरे कमेंटेटर कैसे ना दे भाई, चला तू। हाँ, चला ठीक बाटे, चला अपने जगह पे। पहले जीते तब अपने जगह पे चला, चला, चला अपने जगह पे। तो अखाड़ा में दिखा। चला अंकित अपने जगह पे। देखा भैया, दुनू ओरी गर्मी गर्मा एकदम तगड़ा बाटे है। अब देखा जनका सा एक पहलवान का दशा बे। हाँ, देखा भैया, एक जने अमेरिका से आई है, एक जने चाइना से आई है, दुनू जने बहुत तगड़ी दंगल होए वाला बाटे है। आप सब एकदम लाइव देखत हन। हाँ तो भैया, कहाँ से आए हैं? अमेरिका। अमेरिका, बहुत सही, अमेरिका से आए हैं, बहुत ही तगड़ा लगा जो बच्चे, इज्जत तोरे हाथ में बा हमार। बहुत चुस्त दुरुस्त लागत आ। खाना पीना कितना खात हो? 5 किलो खाए, 10 किलो हगीत है। 5 किलो खात, 10 किलो हगत है। हाँ। वाह। अब उधर देखे, एक जने हैं चाइना से भैया, बहुत तगड़ा चुस्त दुरुस्त है, लागत है ना। एका कीड़े बिच्छी गोजर खिया के पाले आई हम। कहाँ से आया भैया? चाइना से। चाइना से आए हैं। चाइना, भारत वाले मार के हगाई मुताई दे रहे हैं, तब से हिंदी बोले लाग। आओ है। दुनू पहलवान आमने सामने हैं और देखत हन लाइव आप सब, एकदम बहुत बढ़िया कुश्ती होए वाली बाटे है। जीत लेबै, चाइना का है, बहुत तगड़ा लड़त है। जीत लेबै। जीत लेबै? हाँ। तोहार हो, तू जीत लेबै? सरऊ फाड़ के रख देब। कहा था फाड़ के रख देब, चाप के मार डारब। ओनहु चाप देब, मैं देखा। ठीक है, चलो भैया, दंगल स्टार्ट होए वाला बाटे है, आमने सामने आप सब देखत हैं। भैया, अमेरिका वाला तैयार है? हाँ, रेडी है। बिल्कुल रेडी रहा, लेकिन नियम कानून जनता ही है। नहीं। नहीं। का हुआ हो? नियम है यहीं के, पूछे चाइना वाले से जानत है। जानता। नियम आयो। रेडी, ला पाउडर लगावत जा। ई का भाई हो? अरे गाना ना सुने है तो विदेश से आई है सारे तुसे ढोड़िया में कजरवा रे। चला। चलो भाई, देखा दंगल स्टार्ट होए वाला बाटे है। दुनू तरफ से, अमेरिका और चाइना की तरफ से, दुनू तरफ से एकदम तगड़ी तगड़ा चलता है भैया। और एक, दो, तीन, रेडी। बहुत बढ़िया फाइट चलता है अमेरिका और चाइना के बीच, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। उठा लिया बाटे गाड़ी में हाथ डाल के, बहुत बढ़िया कोशिश कर रहा है, बहुत शानदार तरीके से। और ये चाप दिया है इसको, बहुत सही, बहुत। चाइना बेहोश हो गया है लगता है। चाइना वाला देखो उठता है कि नहीं उठता है। चाइना, चाइना, और चाइना का माल बहुत खराब होता है, इसीलिए लगता है अब उठने वाला नहीं है। लगता है सरपंच इस बार हार जाएंगे। चाइना, एक, दो, तीन, चार, 20। लगता है चाइना वाला साला नहीं उठेगा। बहुत दुख के साथ सूचित करना पड़ रहा है, सरपंच भैया यही दाईं दंगल हार गए हैं। तो बहुत बुरी खबर आई कि सरपंच दंगल हार गए हैं भैया। अब अमेरिका वाला मारे से एकर मुतड़ाउर फाट गए, अब ये मर चुका बाटे, मर चुका। चाइना, चाइना कितनी बार बुलाओ बोलेगा नहीं, ये मर चुका है। चाइना वाला दंगल हार गए बाटे है, सरपंच हार चुका है दंगल। देखत है सरपंच का रिएक्शन रहा, सरपंच के लगे चलत ही। का भाई सरपंच, गांड तोहार फाट गया? मार के ओकर पेशाब एक नली फाड़ दियल, कुकुर एक नली लगवावे पड़े ओका। तब का करबा? मुँह मांगत इनाम कबूल लिहे है, ओका काव देबा? तो दे भैया, हम सोना चांदी हमरे इतना बाटे ने, घर दुआर काव ले सार, बाग बगीचे काव ले सार, काव ले। हाँ, तो हमहू पता बाटे, बहुत अमीर है। चला काव लेबे केरा, जौन ले दे दी है, अगले दांत प्रयास की है दंगल जीते की। अरे काव ले सार। चला। देखत है भैया, सरपंच का नाम बाटे, उ जौन मांगे तवन देही, वादा कइ चुके हैं, ओका निभाई। और देखत है अंकित कोरी का रिएक्शन बाटे है। अब ये बड़ा खुशहाली माहौल बाटे, अमेरिका वाला जीत के भैया, अब गले वाले मिलत है अंकित। वाह, वाह। हमारी इज्जत उतार के कमेंटेटर। बहुत सही है, दंगल जीत गया। वही कहे, दंगल तो यार जीत गया। अरे जीत गया एकदम। बहुत खुशी होए। बहुत खुशी है। इधर बहुत बहुत बढ़िया खुशहाली बाटे हो। और सरपंच रोवत हन, ऐसे हंसत हन, आप लोग समझते ही होई काहे के कैसे दंगल जीत गए बाटे अमेरिका वाला। हम सोचे रहे सारे तैं हार जाबे, लेकिन तैं जीत गए। सरपंच का ऐठन अब जाए। ऐठन जाए। मुँह मांगा इनाम कहे हम देब ना। अरे सरपंच कबूले ना देही। अरे कैसे ना देही, हगवाई ले। चला, वहीं चलता ही नहीं। हाँ, चला। हगवाई ले। सारा कोल्ला कराए दे। शाबाश। ठीक। पैसे का? बोल रे छिनार खान, तोका सारे का चाहे, बताओ। मुकरे जिन अपने जुबान सरपंच। अरे नाही राहुल। जवन कहे यार, तवन पूरा गांव समाज सामने कहे, हम अरे सोना चांदी तैं का लेबे बताओ, हीरा मोती का लेबे? सोना चांदी हीरा मोती घर दुआर हमें कुछ न चाहे। अरे जवन कह दिए सरपंच बदलते ना, जवन कह दिए अपने वादा पे एकदम पक्का रहा थे। अरे बदलही कैसे, चापब यहीं उल्टिन जाई। अरे काहे बदलबे करही सरपंच, तू तैयार रहा देवी जा। अरे का ले यार? काव लेबा तू सरपंच पास, काव ना, हीरा मोती सोना चांदी हाथी घोड़ा काव लेबा तू? हम शादी करब। अरे भैया सरपंच शादी करबा? अरे बुढ़वा पगला नहीं कहा रे। अरे हमसे शादी करी, भग भाई भग। तोसी ना करब सरपंच। हाँ। और भले 55 के बा, लेकिन दिल हमार वही बचपना के है। अच्छा। हम शादी करब त इनकरे बहिनी से करब। अरे बुढ़वा सारे तैं इनके बहिनी से शादी करबे? पगला नहीं का? वादा करे हैं, वादा के हिसाब से हम इनके बहिनी से शादी करब। इनकरे ऊपर नजर हमारा 5 साल से रहा। अरे हमें बहुत बढ़िया लागत। बुढ़वा, ए बुढ़वा, अपने बहिनी के साथ तोर शादी कैसन कराई हम? वादा करे हैं सरपंच। अरे वादा करे, सरऊ ना करवाई। वादा करे हैं पूरा गाँव समाज सामने। बहुत गलत मांगता है ना, ये गलत मांगता है ना। गलत कुछ ना है। ये कहे रहन मुँह मांगा इनाम देब, हम इनकर बहिनी शादी करब, हमें बहुत निक लागत है। अरे निक लागे चाहे फिक लागे ना, शादी होए। होए शादी। तोरे सारे बूढ़ बूढ़ गरीब फरीब करब हम। दूसर कुछ मांगा, दूसर कुछ मांगा। ना, हमें कुछ ना चाहे, दूसर कुछ ना चाहे हमें। इनकरे बहिनी से हमार शादी होए के चाहे बस। ये हरकत ना होए। होए। तू वादा किए है तो हूँ। ये गलती हो गई। ना, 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 सरपंच तैं हमार गोड़ जिन धर। अरे, हमरे अरे, नाही। गलती हो गई। अरे, तोसी पैसा से मतलब ना है। तैं अमेरिका से आया, हम अबे गाँव खाल तैं ना जन्मी। ये वादा, वादा होत है। तोका खाली पैसा से मतलब है। समझावा राजू, अपने मालिक के समझावा। सरपंच, तैं उठ, पहले उठ। ए, कक्का, रहा दे यार। का रहा दे रे? अरे बुढ़वा इधर शादी करबा राजू। बुढ़ा गया ही, खाली मोछिया और दाढ़िया पकी बे। और जवान है। हाँ, जवान है, दाढ़ी मोछ उड़वा दिए तो भाई लवंडा है, ये का हुआ? का भैया, तोहूँ वादा कर बच गया है। तू वादा करे है सरपंच, वादा से मुकर ना सकता है। और वादा से अगर मुकरबा तो चाप देबे ही उल्टिन जा। ये भाई, ये गलती हो गया, जब भाई ना होता है तो ले जा, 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 ले जा, ले जा। नहीं भैया, हम ई बुढ़वा लाए ना जा भैया, ये तो जैसे कौनो जंगल के राक्षस लागत है, लाए जाब ना भैया। अरे जा तू। अरे, अबे तोहन भले राक्षस लागत है ने, दढ़िया मोछवे उड़वा दे तो लवंडा लागत। 15 साल के, 15। 15 साल के, बे, पैदा नहीं भए है। तो का कहता भाई, लिया जाए? सरपंच। लिया जाए। अब लिया जाए। लिया चलो। चला रानी आवा। चला। चल ए, चल, हमार शादी होए। ए, हमार शादी होए। शादी होए। जियो से जवान मेहरारू है ना, पाई। देखा भाई, ये पहली बार ऐसन भा बाटा है, बुढ़वा एकदम जवान लड़की शादी करे जाता है। ई सरासर नाइंसाफी है। कमेंटेटर, आज हमरे पहलवान के नाते हम अखाड़ा जीते और हमें इतना बढ़िया मेहरारू मिले है। अरे बुढ़ाई जाए, शर्म के होता तू थोड़ा। कमेंटेटर तो ज्यादा बोलता है। जो निकल ले, जो निकल ऐसे, जो निकल, निकल, निकल। निकल जा। निकल। बहुत सारे जा ले।